सुबह से प्याज छीलत रहे, चल जल्दी चल, जल्दी जल्दी चल, 10 मिनट साथ चल जल्दी। लेकिन तोसे सुने ना, तो देख ले इतना भीड़ होई, इतना भीड़ होई बा ने, अब का घर बैठ के पाउडर और क्रीम लगावत हो, समझत रहे। देखा कितना भीड़ होई बाटे, अब दर्शन कैसे मिले शंकर भगवान के जल्दी से, हैं? कथऊ? भतार काटो लोग, कब से हम चिल्लात रहे, चला जल्दी चला जा, जल्दी चला, नहीं भीड़ होई मिलवन। लेकिन तोसे मानू ना, अब ये दर्शन ना मिलत ने, देखा का समझ में आवत है, हाँ? दर्शन ना मिलत शंकर भगवान के, इतना भीड़ बा, इतना भीड़ बा, का कहिए अब? बता, करे लड़की, इसमें ये तोहन कौनो चीज समझ में ना आवत, हाँ? अरे जिज्जी, अब का बताई, थोड़ी से सोचे पैसा वैसा ना रहा, सुखी पैसा लेके आवत रहन, तो हम कहे पैसा वैसा ले चलिए, लेके चलो तो पैसा वाला एकदम से मिलवा देखिए ने, हाँ? ई नाते थोड़ी लेट कर दे दीदी। और तो का बताई, जानते हो कि मेला आवत रहे, सजे सवरे के जरूरी है ने, हाँ? अरे दीदी, बस, बस एकदम जान लाइन लाग रहा, बस हमको बहाना बनवत है, हाँ, बहाना बनवत है। चला, अब तुरंत दर्शन मिलत शंकर भगवान के, हाँ। हाँ बहनी, बनाओ तो बहाना, बहाना बनाओ, ओकर बाद अपने तुरंत दर्शन लेके ओसला चल के मेला देखे, जलेबी उलेबी खाइए, हाँ। काहे कि तो जवन लाइन लाग बाटे, बिना फिर दर्शन नहीं कर बीती आई। ए मेहरारू, ए, कच्ची आग में चला तो, हमरे देखा तो मोटा जीजी के घुमटा आवत बाटे, जल्दी से जला चढ़ावा तो जाए, सुबह से बेचारे भूखी रही ना, कुछ खान पीन ना, एकदम इनके अब घुमटी आवे लाग बाटे। हाँ, अब चक्कर आई गिर गई है घुमटा के, अब आगवा जाए दा। हाँ, तोहरे सब कब से मछियो मचाए बाटू दर्शन करे खातिर, हमरे सब कब से खड़ी बाटी लाइन लगा के, कि आगवा चला। अरे मोटा दीदी, अच्छी बात बनाओ तुम, बनाओ तुम, बनाओ, बनाओ, और चला जल्दी दर्शन कर ला, जलावा चढ़ा चला चल गया, हाँ। बोला, बोला शंकर भगवान की जय। शंकर भगवान की जय। हे शंकर भगवान, हमरे बनवारी सद्बुद्धि दा भगवान। हाँ, वन हमार कहा बनते नोनते ना, ऐसे कह देता कुछ हमार कहा माने लगते भगवान। अगर माने लगे तो आए फिर जल चढ़ावे भगवान फिर से। हाँ, बस ऐसे कुछ कह दे भगवान, जइसे माने लगे हमार कहा। का हो मोटका जीजी, ई का मांगत हो? बनवारी भैया इतना तोहे मानत हन, ओकर बाद का थोक ये शंकर भगवान बनवारी तोहे ना मानते? हैं? अरे ऐसे ना कहा दीदी, बनवारी भैया तोहे इतना मानत हन, ना जानत ही तब। हाँ, हाँ, हो लड़का जी, इतना मानत हन, देखे बाजार से एक एक सामान खरीद खरीद लावत हन मोटका जीजी ते, मोटका जीजी कहते कि बनवारी इनका मनबे ना करते। अरे, आज झूठ न बोला, आहो शंकर भगवान के दर्शन कराए, हैं? कहो जीजी, शंकर भगवान दर्शन करे आवा, झूठ जिन बोला, कम से कम आज, आज शिवरात्रि के दिन है, व्रत बाटू, भूखी हो, ओकरे बाद। हे ललका, हम भूखी उखी ना बाटी, हम सिर्फ आए शंकर भगवान के दर्शन करे, मेला देखे। अरे भूख जाब तो हमार जलेबी सलेबी के खाई मेलवा में, हैं? हम भूख वूख ना बाटी, बस आए शंकर भगवान दर्शन करे और जलेबी लेके चलब, खात पियत, हाँ? एक दिन भूखा तो पता कितना दिन तई भूखे रह जाबे मेला में। जलेबी सलेबी कुछ खाए के मिलबे ना करी, भूखी ना बाटी हम। ई तो गजब कहनी। दखिन्हा दीदी, दखिन्हा हो। मोटका जीजी गजब के बाटी। अब तक कहत रहे भूखी, भूखी है, जब पैसा वैसा ढेर कुल पाई गई। सामान वामान कहत रहे भूखी ना बाटी मेला में, बतावा। गजब के मेहरारू बाटू, मोटका जीजी। चला जल उल चढ़ी बा ने। तो जब जैसे जल उल चढ़ी बाटे, चला चलिए, मेला वाला घूमिए। हाँ। जलेबी ले लो, ताजी ताजी जलेबी ले लो, गरम गरम जलेबी ले लो, 25 रुपया पौवा, 100 रुपया किलो, जलेबी ले लो, जलेबी ले लो। अरे ललको, ये देखा ताजी ताजी जलेबी छड़ी बाटे, चला हिस खाइए। हाँ, देखा कैसे देत हन, कैसे देत हन, देख, पूछ के जा तो खा जा। हाँ जीजी, हाँ, पूछ ले, देखा कैसे देत हन, ताजी ताजी बात जलेबिया निक दिखात बाटे। हाँ, खाइए लेके। हाँ दीदी, हमरा कॉलेज में चटकत रहा और जलेबिया देखत बहुत अच्छी अच्छी जलेबी बाटे, एकदम छनी बाटे। हे मोछ वाले चाचा, कैसे जलेबी देत बाटा? कै रुपया किलो बाटे? हे बच्ची, हे, हम तोहे अंकल दिखात बाटी, हैं? तोहे चाचा दिखात बाटी, बुढ़ाई है हम। अभी हमार उम्र 3500 साल, हम बुढ़ाई बाटी। कहो ललको, ई तो का 3500 साल के नहीं देखत हो, चश्मा उश्मा आँख लगा के बैठा बाटे, ओकर 3500 साल के नहीं, हाँ? ज्यादा बोला जिन, जलेबिया देवे खुदा, हाँ? हमका जमाना में देखा जीजी, केहू के चाचा उचा कहे बड़ा शर्मात है, सब चाचा चाचा करे, बहुत हमके शर्म लग जात है, हाँ? देखा तो बुढ़ाई बाटे, चाचा करे शर्म लग गई, हाँ? हे ललकी, हे ललकी कपड़ा वाला, सुन, ज्यादा बोल जिन, हम तोका चाचा लागत है, चाचा दिखाती तोका, हैं? चाहे तू चाचा ना, लवंडा अभिन है, लवंडा। अभिन तू 15 साल का लवंडा है। चाचा ना लागत है तू। दाढ़ी मोछ इतनी बड़ी बड़ी होई गई बाटे, तू चश्मा चढ़ी बा, ओकर बाद कहते चाचा ना है। और का लागत है तू? ई त हीरा पुता जलेबी बेचे बैठा बाटे, बकवास करत बाटे। हाँ? कहो ललका, चली का दुकानिया पर से छोड़ के? हाँ ललका जीजा, चला, चला दूसरी दुकान देखिए। अरे हे, अरे कहाँ जात हो, कहाँ जात हो, सुना। चल, चला ठीक है, चाचा कह दू, अच्छी बात बाटे। और ला ला जलेबिया, ला ला जलेबिया, ला ला। सुबह से अभी बौनी ना भवा बाटे, हमरे सबके जलेबिया ला ला। देखा तो इतना जलेबी छन के धरी बाटी, ला ला, हमसे 1 किलो ला ला। तू चला 90 रुपया किलो दे दू, 90। हाँ। करे हे ललकी, ई तो देख नाव ले ले तो 10 रुपया घटाए देहेस। इसकी और भाव मारी क्या का? अरे हाँ जी, जी लागत बाटे। थोड़ी और टाइट हो, भाव रिच मारो, बस चला, दे देखा, और 10 रुपया और कम कर दी। हाँ। नहीं दखिनऊ, चला, दूसरे के चला, ललको, चला, दूसरे के लिए जलेबी, इनकी जलेबी ना लगी। हाँ? चाचा, काहे कितना इनके बुरा लग गए? बुढ़ाई गए, चश्मा चढ़ी बा आँखी, ओकर बादो बुरा लागत बाटे। अरे हे बच्चा हे, अरे रुकी रहा, रुकी रहा, लैला, जलेबिया लैला, सुबह तो पौनी ना भा बाटे एक कोठी, कम से कम आए हो तो सब पौनी उनी कराए हमरे सबके, हाँ। चला 80 रुपया किलो दे देत हई, हाँ। लैला। नहीं, हम तोहर सब जलेबी ना लेबे, तो सब अपन जलेबी बेचा, चल दूसरे दुकान पर जलेबी ले लेबे। हाँ, अरे लैला, कमे लगा के लैला, पौनी कराए हमरे सबके, वही पौनी ना भा बाटे सुबह सुबेरे। कुछ कमे दे दहू। अरे हे ललकी दखिनहिया, ले लिहा जाए रे। कुछ रेट कितना लगाई जाए? अब जब इतना रेरुआत है, इतना रेरुआत है तो ले लिहा जाए। ऐसे बा मोटकी जिज्जी ने, इनका ज्यादा 60 रुपया किलो देवे को दे दे। हाँ, अब इससे ज्यादा पैसा ना रह जाई, नहीं तो दूसरा दुकान देखब। ये जरा कम कर दी मोटकी जिज्जी। हाँ, ला ला 60 रुपया किलो। देखा, जलेबी ले तोहरे के शर्त पे, अगर तू 60 रुपया किलो जलेबी हम सबके देबा, तो हम ले लेबे। हाँ। अरे बच्चा, सुबेरे सुबेरे पहनी पहर बाटे, काहे झंझट करत बाटू इतना? इतना झंझट न करा। चला आवा, 60 हम ले लीजिए तोहरे सब। कम से कम पहुनी करा सही से। जा मोटका जिज्जी, गलती हो गई। 50 के हो तो 10 रुपया घटिया होता है, 1 किलो जलेबी मिल जाता है। हाँ। अरे ललकी, कुल बतिये छोड़, हमार बैगवा का होई गे? हैं? बैगवा? हम तो बैगवा अपन कहाँ टांगे रही, कैसे का होई गे? अरे मोरे रामवा रे, हमार बैगवा का होई गे? अरे ललका जिज्जी, हमरा बैगवा ना बाटे। बैगवा का होई गे? अरे इतना पैसा धर रहे हुई मरे मोरे राम रे, सोचे रहे चलब सामानवा खरीदी आई। बैगवा में लागत बाटे कोनो चुराए लाई के का। कहत रहे तोहर सबसे बैग टांग टांग नहीं चला, बैगा टांगे रहू। तो का? कौनो ऐसे काटे पता नहीं पावत गयो के जनी। जान तुम चोर चकार हो के भरतार रहत है। ए ललका अब का हो? घरे जितना प्लान बनाए चला रहे, कुल प्लान हमार फेल होई, हमार बैग में चिकन कमन दहिया कुछ खाए लइए। एकर मासरा बुझ होई है। हाँ, सब दहिया कुछ कमन रहा हमार बैग चुराए ले। का भा बच्चा, जलेबिया देई कि ना देई, बतावा। हाँ, नहीं तो आगे बढ़त जा, हम दूसरा कस्टमर देखी अब। अब का बताई चाचा, बैगवा तो चोरी होई है हमार, कौनो चुराए लई बैगवा। अरे एकर मास लौना, एकर, हे शंकर भगवान, कौन हमार बैगवा चुराए के लेके गए है, ओकर मारा एकदम झंग हो जाए वो। हमरो बैगवा चुराए लई जीजी, अब का करी जीजी? हे मोटका जीजी, परेशान जिन हुआ, हम देखा पैसा लाए बाटी ढेर के, तो सब लाला जलेबी उलेबी लाला, हम पैसा ले बाटी, 1000 रुपया लेके आ रहे मेला में। हाँ, इना रे, बैग ना ले रहे, अपने ही ब्लाउज में रख ले रहे पैसा उठाई के, और यहीं से जानत रहे बैग लेके चलत तो चोरी हो जाई जरूर। मेला में बाटे धीरे से कोनो काट ले फीता और सब पता न पाई। ए का बताई ललका बहिनी, गजब होई गे। आज मेलाओ देखे आए पहली बार, पता न कौन चोरी कइ लेहस हमार बैग में। पैसा वैसा बहुत रहा, हमहू 1000 रुपया बनवारी से मांगे रहे, सोचे चलब कुल के मेकअप सामान लाई लेबे, मेला चलत है, गुब्बारा उब्बारा दो चार ठे ले चलबे। चला टेंशन न ले जा तक ना ललका, हम बाटी अभी, हम पैसा लाए बाटी 1000 रुपया, यहीं चला मेला देख लिया, कोनो जरूरी थोड़ी बाटे ढेर पैसा खर्च करिए मेला में। हाँ।